चला। हम बैठ के चलावत ही ने, का टेंशन लीन है। चला, संभार के चला। ना खोरगी उरगी पर चढ़ाई दे। बैठे रहा। चला, जल्दी आवे के बा। बाबू। हाँ, हाँ, हाँ। हम जाते बजारे। का रे, तोर का घट गई बाबे, काले तो गई रहे बजारे। हमार लिपस्टिक खतम होइ गई बा, उहे जाते ले। तो काल ना ले पाए रहे? नाही। का वही करत हऊ खड़ी होई के? चलबू? रात हो जाए तब चलबू का तू बजारे? चलता ना, पूछ ले इनसे पहिले तब तो चली। का रे, तै रोज का करे जात है कल एक बजरिए? अरे बाबू, इनका लिपस्टिक खतम होई के बाटे, वही जाते बेसवाई। काल ना ले पाए रहे, काल गए रहे? हैं? हाँ, काल गए रहे, काल ना ले पाए? काल याद रहा, लेकिन लेहे ना आई। अगर ले ले तो आज कैसे बजारे जाइत? रोज जाइत बजारे ना, अलगहा मजा बा। अरे तोका हम इतना जानत होइत ना, तो हम एकर बियाह नहीं करी तोसी। इतना घुमक्कड़ तू नहीं करबू, हमका नहीं पता रहा। भाई यहाँ चले यहीं कूदी रही हैं। का रे, कुछ कल सोना मढ़वाया है बैगिया में? हाँ? ई वैसे बा डिजाइन। डिजाइन बा, साड़ी ओड़ी हम कुल लगवाया है सोनमा। हाँ, बनारस का है। बनारस का ना कहा तू, कलकत्ता का है। ये कहता हूँ ले होबू रोड सोड से। तू ये कुल देखा बैठे बैठे। हम अपने बेटवो के बियाह तोसी कराए के ना, जान ला एकदम फंस गए हम, ये जान ला। पूछ लेता हमरे गउँवा में, कैसन बाटिन, कैसन नाई। अरे तो हम का पागल है, हम कुल पूछे रहे। तोरे वहीं नैहरवा में हमार रिश्तेदारी रहे, पूरा हम सबसे मिलाए रहे, ठीक है, फोन करके वैसे बात किए है, लेकिन कुल का तोहरी नोर से बोलत रहा है, काहे बड़ी नीक बा, सुशील बा, सुंदर बा, हर चीज गुण सहूर बा, तोरे गाँव वाले तो कम नाई है ना। इतना पता होत ना, इनसे बियाहवा नहीं करी थे हम। अच्छा, आई हो, बियाहवा ना करतू तो हम कहाँ जाइत? तोहरे बिना हम जी ना पाइत, ये जान ला, मर जाइत हम। आई हो, बियाहवा ना करी है। तो बुढ़ऊ के ना संभार पे आता, कैसन कैसन बात करत है? का रे ससुरवा, तोका महतारी बाप ख्याल नाई बे, त एकरे चक्कर में मर जाते, तोहरे महतारी बाप का होत? मरी जाई ससुर, तोका पैदा करके पछता दे, ये जान ला हम। अच्छा बाबू, बकवास बंद करा और फटाफट 2000 रुपये पैसा हमें दे, हम जाए बजारे। पैसा हमरे एक नाई नहीं हमरे जेब में, जेब खाली बे, तू अपने मन से दुगना कहीं कमाए ले आई। अब तोका दे, अपन जा करा जौन करे के शॉपिंग। तो का बाबू झूठ बोलता है तू? जौन बैंक में कुल रखे है, का है पैसवा कुल? अरे बैंक में 1 रुपया ना, जितना बैंक हो ले, ठीक है जे। शांत रहा, शांत रहा। चल तहिने जितना बाटे सामान पूरा लेबे, नहीं इनका नाम लिखवाई दी दुकानी पे। अरे तै पागल हो गई यही? हाँ, हम पागल हो गई ही। हमार तो अगर नाम लिखवा देबी ने, तो मार खेद देब, ठीक है? उठाओ वही बड़का देना है। भैया हो, आ यहाँ जैसे मालिक भैया ही घरे के। बाबू होश में बोला कहत ही, अगर मेहरारू छू दिया ना, हमसे बुरा के होए नहीं है, जान लिए तू। ससुर मेहरारू गुलाम बा, एकदम मेहर बसा। मेहरारू के चक्कर में बाप के तू का होत है, सुनावत है खरी खोटी। ससुर तू हमार बाप बा, मार के दोनों जने खेद देब, ठीक है? चल, आओ, दोनों मिली भले कख गोड़ दबाओ, एक तई एक खो, तब दोनों मिली 5-5 रुपये देब, दबाओ। गोड़ सोड़ ना दबाओ। तो दबाओ ना, तब 1 रुपये ना मिले जाए। 5-5 पगवा 10 रुपये हो जाए, ठीक है, कुछ काम कर लेबे दोनों जने। अच्छा, ये बुढ़ऊ कच कच करत रही, चला ना, तब सांझ हो, दुकान बंद हो जाए, चला। जा ससुर, जा, जा ले आई जल्दी इनका, ठीक है, जा, ना लिपस्टिक तोहार चुक जाए, मिले ना, दुकान बंद हो जाए। जा, मारे आ एकदम ससुर बहतू, एकदम जान लगे मेहरा, एकदम मेहरी के बस में हो गया है। एक नंबर के जान ला निकम्मा तू निकल गया है। पूरे हम बतावत है, घरे से गाँव से लगाए बाजार तक बेइज्जती करावत है। हमार जितना यार दोस्त मिलत है ना पुराने जमाना के साथे पढ़े वाले, कहत हैं तोहार बेटौना आवत है, मेहरारू बैठा रात घुमावत है। का कही एकदम। अच्छा, चला। एकदम बोर देता है। बाबू, ज्यादा बकवास जिन ना था, कहत ही, आज ना लिपस्टिक के नहीं, बहुत सामान ले, तहरे नाम लिखवाओ। तू जा, तोहरे पैसे बारह जो मन होइला हमार, हम ना जाने, ठीक है? पैसा हमरे एक ना बाटे, तोहरे नाम लिखवा दे, खाता में वही लिखवा दे बाबू के नाम। अरे तो हमार नाम लिखवा दे, फिर घर तोरे लिए बंद हो जाए, तू रोडन पर रहबा, ठीक है? तू जा। का रोडे पर रहबा? हाँ। हम पुलिस ले आई का तब रहब घरे में। अरे पुलिस के ले आए के बाद हमार घर ले लेबा हमारे नाम से बे। अब बकवास जिन ना था, सोवा चुप मार के। अच्छा चला, बुढ़ऊ के ये काम है, ये लावक ने भड़भड़ाई के, चला। अरे ससुरारी। ना देही पैसे तो चला हम ले ली। सास ससुर। चुप रहा, आवा। चला, दुकान के देखित कितना सामान साइकिल तो चलाबू, हम तो गेहूं काट के आई, एकदम देही एकदम पिरात बाटे, जान ल, एकदम पुरवैये चलत बाटे, जानता ही हऊ है। अब ये करे के पड़े? पे देही है एकदम। हाँ, चला, सब चलावा, हम बैठे, अब चुप मार का करे, हमू सीखे तो हऊ है। ला पकड़ बैगी हमार। हाँ। का बैगिया का ले चलता हऊ है? अरे वही, वो सामानवा के थम ले भाई। सामानवा के थम ले भाई। तोहरे तो बा अकिल बुद्धि नहीं। चलत हऊ साइकिल लेके, और अगर गिराबू तो फिर जाने रहू, हमसे बुरा केहू होए ना, हम मार मूर देबै, जान लिहू। टेंशन जिन ला, हम इतना मस्त साइकिल चलाइत ना, इतना फास्ट ना, स्कूले में जानता है, हम इतना रेस चलाए रहे ना, सबसे आगे रहे, इनाम पाए रहे। तू अकेले रही होबू रेस में ना? हाँ, रहे तो। हाँ, तबे तू फर्स्ट ही आई गया है। नाहीं तो तोहार जवन सहूर बाटे ने, कौनो जनम फर्स्ट ना आए पाऊ तू। नदीगाड़ू भगवती लूर का बहुत ना चलबा। हाँ, चलाओ, तेजे चलाओ, धीमे चलबू तो रात हो जाए। और गिराओ जिन बिल्कुल ही। हाँ, चला, तू पकड़ के बैठे हमका। हाँ, चला। कस के पकड़ा। हाँ, हाँ, चला, चढ़बू पहले कि हम बैठी? हाँ, तू बैठे रह पहले ना। चला। हम बैठ के चलावत ही ने, का टेंशन नहीं है। चला, संभाल के चला। ना खोरगी उरगी पर चढ़ाई दे। बैठे रहा। चला, जल्दी आवे के बा। अब कैसे लहरावत हूँ, सही चलावा, कहा थे भगवान हमार मुड़वा खराब जिन करा। अरे चुप रहता, निक लागत है, बहुत मस्त लागत है। का भाई, कहाँ भौजी के लिया जाता है? हैं? कहाँ लिया जाता है? जाता ही लिया के बजारे यार, इनका लिपस्टिक खत्म हो गई, बेसवाई जाता ही है। अरे तू ना जा सकता अकेले? अरे मन पसंद हमार रहे, हम लेबै ने साथे चलब तब तो ठीक रहे। कहो तोरे शर्म ना आवत, मेहरारू साइकिल चलावत अपने पाछे बैठे है बार धोन के नाहीं? तो का करी, जेकरे जवन आवत है तवन चलावत बाटे। इनके साइकिल चलावे आवत है, साइकिल चलावत है। हमरे साड़ी ओड़ी धोए आवत है, साड़ी साया हम ओका धोई थी, खाना बनाई थी, बासन माजी थी, तो हमू कौन बड़ी बात होई है? मतलब दुनिया में मिल काम करत है। तब? कवन एमेन बड़ी बात बाटे भैया, तू अपने मेहरारू के सिखाए दे, उहो बैठा के चलाए। काहे ना बड़ी बात बा, हमार बियाह ही नाहीं भा बा। काहे के नाहीं भा बियाह? अरे तो पता नहीं कहिए होए अब। शादी नाहीं भा बाटे तो शादी कइ ले, तब सिखाया मेहरारू के। ज्यादा दुकान हो ना, शादी करवा दे अपने बहनिया से, कइ ले शादी। अच्छा चला ठीक बाटे, ऐसी बकवास जिन करा ज्यादा। चला बाहर, रात हो जाए, दुकानों बंद हो जाए, चाटो चाउमीन ना खाए पाबू। चला। ये तो कबोधन करता ही ना। हाँ यार। चला भैया, तू जहाँ जाता है जा, और यहीं ज्यादा कबोधन जिन ना धा, हमका जाए दे। हाँ भौजी, हम जात है, लेकिन थोड़ा भैया के बैठा के संभाल के चलाऊ, नहीं तो केहू के ऊपर चढ़ाई देहू। गुस्सा लगाओ ज्यादा ना, तोहरे ऊपर चढ़ाई देबै। चला। चला। नहीं तो ये जान लू तू। देखा था कब से मिले, कबोधन ना दे रहा। बक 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 छड़ियन की नहीं। चला जल्दी जल्दी, एक तो बुढ़ऊ बकवास करे लागे ने, और एक ते एक मिले मिल गई घाव।